अरे बाबू, बचा लो। का भा रे? अरे बाबू, हमरे मेहरारू में बहुत तेज तबीयत खराब बा हो। ओकर इतना पेटवा फूल आए बा, ससुर कहीं हमसे बताएस ना, ओकर लड़िका होला बा। अरे सारे, हमको तो पता ना बाटे। हाँ बाबू, ओकर जान ना बची हो, चल रहा जल्दी से ओकर डॉक्टरी में लइके। चल साले। अरे हमार फूलन देवी, हम तोहरे बिना ना जी पाइब, अगर तोहे कुछ हो जाई तो। को बाबू, लड़का हो कि लड़की हो, नमवा का रखब ओकर? अरे सारे, अबहीं लड़का भा ना, एकर नाम रखे चालू कर दे। अरे हमार फूलन देवी। चुप रहो, चुप रहो, आवत है ना डॉक्टर साहब। नहीं चुप रहो, ओसे ज्यादा तै चिल्लाए ना आवत है। बाबू, हाँ देखा, हवा आवत है डॉक्टर साहब। दुहाई डॉक्टर साहब, हमरे मेहररुआ के बचाए ला। हटिया इहाँ जाए दा हम्मे। डॉक्टर साहब, हमरे पोता भय, पोती भय? तोरे कुछ ना भय। अच्छा, ई बतावा, के कहत रहा उनकरे लड़िका होइया हो? डॉक्टर साहब, हम ही कहत रहे। उनकरे लड़िका ना होइया, उनकरे गैस बनाए रहा। 15 मिनट लेट भयो तो हम जवाब दे दी, तोहन दूसर बियाह करे पड़ा। हम सोचे डॉक्टर साहब उनकर पेटवा फूलल रहा, उनकर लड़िको होइया बा।